दियो भैया, दियो अम्मा का फोनवा, काहे नहीं अम्मा का फोनवा दियत बाटेउ तू? सारे त पछिलारवे फोन लगा के बैठा है, तोका मालूम होई ना कि अम्मा सूतत ही, मालूम होई ना, त का करे के फोन लगाए है रे सारे? फोन हम यह नाते लगाए हन कि बताए दी अम्मा के हम बिहान घरे पहुँच जाबे। हाँ, अब अम्मा के लिए बहुत ही बड़ा सरप्राइज लाइके बाटे। देख के अम्मा हमारे गच्च होइ जइहैं, त तनिक फोनवा देबा तब त हम बतइबे अपने अम्मा के। हाँ, तू सरऊ सुबेरे बिहान पहुँच जाबो, आजा फोन लगा के का करत बाटेउ? जानत हा 4 बजत है, ई जुनिया अम्मा के जगाई देबे, त चार गारी अब हम्मई दीहैं। आय, आ तू आवत ह घर का निहाल करे आवत बाटेउ, रुपया पैसा त देतउ नाई घरे, का करे के आवत ह? बोझ बने आवत ह खाली। अरे नाही, नाही भैया, बोझ काहे केहू के बनबा? हमरे हाथ गोड़ नाई है, हम नाई खेत के काम कर पइबे? हाँ, ए हमार भैया, तू अपन मनमानी ना करउ, हमहू तोहारी भाई होई, तुमसे छोट होई, अब अपने अम्मा के बेटवा होई, हमहू लाडला है यानी। त अम्मा के फोनवा दियो, अम्मा के हम बताई कि हम आइत है, अम्मा खुशी से अब देखा अन्हराई जइहैं। देतउ नहीं फोनवा, तू ही नहीं देखे सधातेउ हमें, तू ही। ते एक बात बताओ हमें, ते यही लागे आवत काहे है? तोका अबहिन मालूम बाटा कि तोर मेहररुआ, हमार मेहररुआ, बिरंदरवा के मेहररुआ, कुल मिला गई हैं चंपा बसंतिया के घरे। त ते आई के का यहाँ उजागिर करबे रे? आ? का करे के आवत बाटे? अबहिन यहाँ बनाए के खाए में हमन का सासत होते बाटे। तहूँ आवत है बोझ बनाए, बोझ। ना आओ, जा लौटी जा, लौटी जा। ए भैया, एक बात बताइए, खाना बनावे के तू टेंशन ना लियो, हमरे ऊपर छोड़ दियो। बड़ा नीक नीक मस्त मस्त हम तुहें खाना खवइबे। भैया हौ, हम एक बात तुमसे कहे चाहित बाटे। हाँ, मानित है कि स्वार्थ बाटे हमारी बतिया में, लेकिन भैया मनहरे घरा नाई है, यही के नाते हम आइत है, यही के नाते हमें बहुत बढ़िया मौका मिला है घर आवे। मतलब कि त फिर ऊंच नीच कई के आवत है कुछ। देखा भाई, अगर तू कुछ कई के आवत है तो भुलाए जाओ कि तोहरे बड़ा भाई है। हम ही बिरंदरवा, नाही माई, नाही दादा, का तोहार साथ दी नाई, फिर अकेले अपने मेहरारू से निपटेउ। हम उ कुल हरकत छोड़ दिया हन, त हम्मे ना फोन लगा लगा समझावउ, हम्मे ना चढ़ावा चार चूड़ी। तुहें त मालूम होई तोहारी मेहरारू केतना खतरनाक है। अगर फिर से ऊंच नीच करबउ ना, त उ अपना मरक जगह ही तुहें मारी डारी, यादी रख्यउ। सुसाइड करबउ, सुसाइड तू, ओकरे हरकत पे। देखा भैया, बात के बतंगड़ ना बनावउ। तुमसे हम साफ साफ कहित बाटे, अम्मा के फोनवा दियबउ कि नाई दियबउ? अब्बे हम बाबूजी के फोन लगाइबे, अब्बे यही लगते बाबूजी लगे लगइबे। लगाई का? नहीं, बिरंदरवा लगे लगाई का होता। तुहें लागत है बिरंदरवा उठाई फोन? बिरंदरवा साइलेंट कई के मोबाइलिया सूतत है। अब बाबूजी नाई उठाई हैं, बाबूजी चार्जिंग लगाए हैं मोबाइलिया। मोबाइलिया हमरे लगा रहा, मटकी से रतिया में बतुआने हैं, अलगा मोबाइलिया रख के सूती गए रहन। यही के नाते तोहार फोन उठाई लिहन, नहीं तो हमहू जब चार्जिंग लगाए होतेन, तब बजता एक किनारे सूततेन, टर्रा मारी का कि तोहार फोन उठौतेन। अब अम्मा सूतत बाटी, अगर तू ज्यादा परेशानी करबउ ना, हम्मा जब गारी दीही त सरऊ तू आई जाब घर, हम तुम्हें छोड़ब नहीं, पटक पटक के मारब, जानी जाए बतखमऊ। तू फोनवा अम्मा के देत बाटेउ कि नाई? ढेर गुस्सा ना लगावा हमा भैया। एक दाई नहीं, हजार दाई बोले हैं रे सारे, अम्मा सूती ही। अबे अम्मा के जगइबा त अम्मा हमा चार फटकार लगाई हैं। मने दादा, अबहिन रात बाटइ रात। अब कवन हुआ, कवने के अकल बुद्धि नाई बाटा, कवन ही रतिया के कपरिया पे चिल्लात बाटइ हो? हाँ? लतवन मुकवन काड़े बिना न बौरानी बाटे बेटा, रुकी जा बताई था। करे बनवरिया, ये जुनिया कैसे बतुआत है रे? हाँ? मटगदरवा से बतुआत है, मटगदरवा से। वो मटगदरी, मटगदरी से का बतुआते रहत है? अरे तो उमरिया के लिहाज करी अपने, तोरे बराबर बेटवा बाटइ। अबहिना प्यार मोहब्बत वाली बात बतुआत है मेहरारू से, दहिजरू का पूत। मेहरारू कहूँ चली गई, तुहें बर्दाश्त ही नाई होते, सबर ही नाई होते है। गलत समझी अम्मा, तोहार पतुआ नाई हुआ, तोहार पूत हुआ, फोन लगाए हैं। जानत हो किया हुआ, जानती हो? जवन गिरधारी भैया हैं तोहरिया बेटवा पूत लाली। मतलब सुने हैं न बम्बई में 9-9 बजे तक कुल सूतत हैं, 10-10 बजे तक सूतत हैं। ई दहिजरक पुतवा ई जुनिया फोन का करे का लगाए बाटा? काहे कि ई कहत बाटा हम ट्रेनी में हयन, बिहान घरे पहुँच जाबे। करे अम्मा, इतना जल्दी घरे काहे आवत है? वैसा जल्दी त नाई है, साल भरे से ऊपर होई गा बाटे, घरे नाई आवा रहा। लेकिन ई आवत काहे? अबहिन तक मेहरारू घरहू नाई है। लागत है दहिजरू के पूत एनहू मेहरी का गुलाम है, मेहरी का सरप्राइज करे आवत होई है, सरप्राइज। नाही अम्मा, हम अपने मेहरारू के सरप्राइज करे नाही आइत है, हम तोका सरप्राइज करे आइत है अम्मा। हमारी सरप्राइज देखबे ना त बौराए जाबे, बौराए, अन्हराए जाबे, पगलाए जाबे, खुशी से अम्मा उछल पड़बे, उछल। ए नट्टऊ, नट्टऊ हभक चुम्हऊ, बनरू, तोहारी सरप्राइज अपने लगे रखऊ, तोहारी गिफ्ट, गिफ्ट, सरप्राइज, फरप्राइज हमें नाई चाही। रहा वहीं, रहाओ। दहिजरा के पूत, 4 महीना ले होई गए हैं, खर्चा पानी नहीं घरे दिए हैं, और कहते बाटे सरप्राइज दिए आइत है। वह ललकनी का ना खर्चा जरूरी है, ओकर बिटिया पढ़त बाटी, ओका नहीं पैसा कौड़ी चाही, हम्मे नहीं चाही? आ जाव अम्मा, केका केका देखी हमहूँ। आई रे हमार दादा, बहिनी लोग, भैया लोग, यक्कै ठू त एकरे बिटिया है, और ई कहत बाटे कि केका केका देखी। का करे के आवत है रे? ललकनी का मालूम बाटे त घर आवत है? नाही अम्मा, वका मालूम होता तब तो आई गए होती ना। सुने हन चंपवा बसंती के घरे गई है, त जाई दे अम्मा, जाई दे। जाई दी, मने त मरद हुआ सो मेहरारू हुआ, मानी था हमनी का ना अटती पटती है, हमरे सास या पतुआ हुई, लेकिन त मरद हुआ सी ना। अगर इत आवत है घर त मेहरारू के पता हुआ के चाही कि नहीं हुआ के चाही, भकचुम्हवा। अब भागा अम्मा, तुहूँ है वो। बिहान हम घरे आई जाब, सुबेरे पहुँच जाबे एतना टाइम। हाँ, ए अम्मा, तनिक भरी ना नीक नीक खाब वाब बनाई लिहाउ। आया, आया, दहिजरा के पूत, आया, तोहारी माई थोड़ी ना होई, तोहार गुलाम होई, नौकर होई, चाकर होई, तोहारी बप्पा लाए हैं, हमें पैसा दिए ते हैं खाब वाब बनावे का। मेहरारू लोग त जाए जा बैठी हैं हमरे बिटिया के घरे, आ हम खाना बनाइबे। आवा, बनाई देबा चटनी रोटी, आई का चाप्या उ है। अरे कुकुरा फोन रख, कुत्ता उ कहूँ का। मने देखा बहिनी, लगाई का फोन पछलारे पछलारे जगाई दिहिनी है। ये अम्मा, अच्छा भई त जागी गए, उ भैंसिया काने काहे चिल्लाती रही? अरे त भैंसिया चिल्लाती रही, त अपने नानी के लगे फोन लगाए के बतावा, हमसे का कहते बात हो? का ताकत है, का ताकत है, अपने माई लगे फोन लगाई लेते हो? त माई हमार तही त हुआ सी, आय? आ जवन नानी हम तोरी अम्मा हुआ अम्मा, त काहे त ऐसन ऐसन बात करत है? तोरही लगे त आए हन कहाए हम। ढेरी हमसे आज गला बजाई करबा त मारब एक थप्पड़, गन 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 यही नचबा दहिजरू के दमाद। देखा थियो अम्मा, देखा थियो, तोहार बिटिया बड़ा नीक का खाबा बनावे लागी, जैसा लागत है ना अम्मा सुधरी गई है, सुधरी। हाँ, हाँ, पतोह रानी देखी तब आतई, हमार बिटियावा खुशी खुशी खाना बनावती है, लागत बाटा सोहिना बना है दादा, तरीका खाई जात है का, चाह वाह बनाई लिया के चाही। चहिया बनावती है चंपा कली। चलो नीक बाटे। ए हमारे पतोह रानी, उ त ठीक ही है, चंपा बनावती है चाह पानी। ई बसंतवा कहाँ गई बहिनी? आ? तबीयत तो नहीं खराब है बेचारी का? कहाँ बाटी? कहाँ रही है सासू अम्मा? उन्हू गई है बर्तन वर्तन धोवे। बेचारा कपड़ा धोई है सुबेरे सुबेरे, अब बर्तन वर्तन धोवत ही। कहती दीदी त खबा बनाई ले, हम बर्तन वर्तन धोई लेत बाटे। ए सासू अम्मा, लागत है जहाँ तक का हमें उम्मीद है, तोहार बिटिया अब सुधरी गई है। लागत है ढेर दिन अब हमरन के यहाँ रहे के नाई परी। मटकदरा हौ, दऊ भैंसियौ, और जुल्फा हौ, और घुघटा हौ, तोहरे तीनों जनी का बगियदे खातिर त हमरे एतना एतना नाटक रचित बाटै। अगर खुश नाई रहबै, काम नाई करबै, तबलिक तोहरे लोग हमार पिंड नाई छोड़बू। तोहरे लोगन के जाए के बाद ही हम असली तांडव खड़ा करब घरा में, असली तांडव। नहीं तौ। तब पतोह रानी, कहिया आइबू? बिहान आइबू? आवे त हम बिहाना आ जाई सासू अम्मा, लेकिन जिज्जी से पूछक चाही तुम। लेकिन ललकना बिट्टी, तोहारी जवन मोटका भौजी हैं, माने कि जिज्जी हैं, वो त कहता रही ना, कहता रही जे चंपा बसंतिया निक का काम करे लगी हैं, सद बदी जाई हैं, त तोहरे लोग चली आइबू अपने घरे दुआरे। आवा बच्चा, हम नाई बना खवाए पाई थे, बुढ़ाई गहन जाना थी तोहरे पचनी, तब हमरे पीछा पड़ी भकानी का। हम बूझ नाई पाई थे सासू अम्मा, आज तू इतना प्यार से काहे बोलती है? लिया, अब प्यार से बोली तो बाटा यहूँ बुराई। काहे रे ललकनी पतोहिया, काहे तोका लागत बाटा कि हम प्यार से बोली था तो हमारे अम्मा कौनो स्वार्थ बाटई? हाँ, जाहिर है सासू अम्मा, जब तोहरे खाबा बनावे के ढंग नाई बाटे, तो अम्मा स्वार्थ नाई बाटे, तो हाँ, तो का बाटे? का बताई हमारे पतोह रानी, सही बूझियो। त कहिया आइबू? बिहाने आइबू? बनाई लेबा खाबो अब नीक के। ठीक है सासू अम्मा, बिहान नाई आई पाइबा, ठीक बाटे, परव आई, परव। हाँ, त खाबा बनाई लिहब नीक। नाही हमार पतोह, कान काहे हमरा बेचैनी हुआ था बहुत ज्यादा। बिहान चली अउती त बड़ा नीक रहते। आ तुहे सरप्राइज दी, सरप्राइज हम। ई सरप्राइज का होत है सासू अम्मा? अब होता हुआ ई कुछ बनवरिया कहते रहा आए खम से, त हमहू सुन लिहन। पतोह रानी, अइबू बिहान? सासू अम्मा, हम अपने आप ही ना फैसला नाई ले सकित। जब तक हमार जिज्जी हैं, तब तक जिज्जी फैसला ली हैं। त अब जिज्जी आई जाई हैं, तो उन्हीं से हम पूछ लिया बाई। का पूछे पुछावे का बात हुआ था हो? देख, हमार बड़की पतोहिया आई गई, तोरा पिछवा ठाड़ी बाटिया ललकी पतोहिया। हाँ बूढ़ा, आ त गई हैं। जिज्जी, का कहे के रहा तू, कह दे, कह दे नहीं से। ए पतोहा, ए मोटका पतोहा। हाँ सासू अम्मा, गोड़ लागी। जेती रहा पतोहा, जेती रहा, खुशी रहो। ए हमार पतोहा रानी, बिहाने अइबू? सुना है हमार बिटिया सुधरी गई है, अब जब सुधरी गई है त काम और न बिगाड़ो। भाग जाओ पतोहा रानी, भाग जाओ, अपना घर दुआर बाटे बच्चा, भाग जाओ अपने घरे दुआरे। रहे दो वन्हन का वहीं खुशी खुशी। बिहान ना जाया है भौजी, बिहान ना जाया। भौजी जैसा कुल रुकी वैसा दो चार रोज और रुकी जा। कवन बोलत बाटी? हऊ भगनी बोलत ही, भगनी, हाँ? जौन चार चार ठो बेटौना रखे रहत बाटी। कही त बाटे चमेली, कायदा में रहबू त फायदा में रहबू। हाँ, नहीं तउ अपने घतन हमरे पतोहियन का समझायू का? देखा सासू अम्मा, कायदा में रहबू त तुहूँ फायदा में रहबू। जानियो, बेचारा कैसन ऐसन का नाव धरावत बाटी। अरे हमार पतोहिया, तोका त मालूम है कवनी कवनी कर्मवा कै ढारे बाटी। ऐसन मनई केसे न बोलावे, त केसे बोलावे पतोह, केसे बोलावे? हाँ, साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। अरे हमार दादा, बहिनी लोग, भैया लोग, ई ठगिनिया का बिटियावा त सुधरी गई बहिनी। लागत है मोटका ललका दखिनहा बहिनी जवनी बाटी ना, बड़े काम कर सकते हैं, इंसान ही हैं। हाँ, ऐसन मनइन के हमरे घरे जा रहा जिंदगी भर काम भारी न परी। लेकिन लागत बाटे अब जाए के निकल गनी, कदी नहीं आई कहा जाए का। का करी बहिनी, हमार मेहमान, हमर मेहमान का कतना दिन मनई रोकी, नहीं रोकी पाई ढेरे दिन। जा बच्चा लोग जाओ, जाए कहबू तब विदा कई देबा तोहरा पचनी के, रोकब थोड़ी ना। ए हमार मोटका पतोहा, मोटका पतोहा, तनी घरी में एकरे गुस्सा चढ़ती बाटे, एकरे त नकिया पे गुस्सा रहती बाटे। पता नहीं का होई जब ई हमरे घर आई। सासू अम्मा, चाहे तू हो, तोहार बेटवा, तोहार बिटिया, चाहे घरा के घरा हो, कायदे में रहिए त फायदे में रहिए। सासू अम्मा, तुहे त मालूम बाटे हम कवनी किसिम का इंसान होई। अरे हाँ हाँ, हमार पतोहिया नगिनिया, हमा मालूम बाटे त कवनी मेर के बाटे। बस यही के नाते हमार पतोहा तोहरे भलाई के लिए कहित बाटे, बिहान चली आवा हमार बिटिया, बिहान चली आवा। ठीक है सासू अम्मा, ना तोहारी ना हमारी, परवा आई जाबे हमरे, ठीक है? अब हक मोटा गदरी, तोका एक दाईं कहे में हमार बतिया समझ नाहीं आवत का रे सुसवा? हम एक दाईं कहे ना बिहान चली आओ, काहे ना तो धरे आवत है? कहाँ पूजा पाठ का तैयारी का बिहान नहीं किया है यो? हाँ? बिहाने बुलावत हूँ, लगन वगन बाटे केहू का? या कुंडली देखाए बाटे? हाँ, पंडित जी से मुहूर्त निकलवाए बाटे कि मार पतोहिया बिहान आई है। हम बोलाई था घरा तोहरे पचनी का, ना अम्मा मटकी कौनो भलाई है, आ ना ही दखिनहिया कौनो भलाई बाटे। भलाई खाली खाली अम्मा ललकनू तोहारी है। अगर हम तुहे बोलाइत बाटे त ठीक अपने चली आवो। कुछ अच्छा बात होई तुहे बतावे चाहित है। हाँ, मानित है, नौरवा नगिनिया घतन हमरे हमेशा लड़ित रहित है, ऐसा चूहा बिलारी लड़ाई, लेकिन एकर ई मतलब नाई है पतोहा कि तोहार बुरा सोचित है। हाँ, मानित है, हम डाइन होई त तोहरे लोग रछछिन हुआ, लेकिन एकर ई मतलब नाई बाटे कि तोहरे पचन हमार बतिया नाई मनबू, काहे कि हम तोहार सास होई, तुमसे बड़ी वहदम बाटन। हमार भलाई हो चाहे जेकर भलाई हो, सासू अम्मा जब हमार बड़की जीजी आई हैं, त हम ही आइब, सबका सीधी बात। मराई जाओ, हमसे खाली ना दिया ना। तोहरे लोगन के इतना सिफारिश किहन, जब नाई आवती बाटियो, तब आदि के ना कहे बूढ़ा बताइयो नाई। का नाई बताई, बतिया तो नाई बतावती, काहे बुलावती बाटियो? अभी नाई बताइबे, तोहरे लोगी ना आइबे ना करही, धसी जा, धसी जा, सगाई चली जा, भतारी काटा लोग, वहीं सगाई बैठी जा कहूँ, हाँ, ढूंढ ले मरद वरद वहीं। हे अम्मा, देख, हमरे मेहरारू के ऐसा बोली नाई सकत बाटे, जाने? हाँ, दखिनहिया के बोल दे, ललकी के बोल दे, लेकिन हमारी मोटकी खाली हमारी हुआ, हमारी अर्धांगिनी हुआ। दहिजरे का पूत, चुड़ैल हुआ, चुड़ैल, जवन तोहरे पर लपटियानी रहत है, भागी जा शैतान हो, नहीं कि मारी का बस चप्पल वे चप्पल, छपाई दे बाबा गाले में नंबर तोहरे। हाँ, नहीं तो मस्त सवे तीन हमारी बात ही नहीं मानती, ऊपर से यह आई के आगी में घी डारती बाटे, लत खरावा।